नमस्ते भैया, अरे आप सबके मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। हम सबको गाना के शूटिंग करे निकल गया है, जाते ही नदी के किनारे। या देखा, गगरी उगरी लेके पानी भरे जाते भैया रे। पूरा टीम हो गई थी पीछे आवत गया है, देखें आप सबका देख सकत हैं। अब कुछ सीन हो चुकी है, आप सबका बिहाइंड सीन देखे के मिली और कुछ शूट करे चलते ही आप सबका वो बिहाइंड सीन दिखउबे। आप सब ऐसे सपोर्ट बनाए रहें। देखे पीछे पूरी टीम आवत है, जल्दी जल्दी आए रहा भाई। ओए तीन जने का करता है? हो, ओए। देखा भैया, दू जने आवत है पीछे, देखा। तीन जने देखा भैया, पता नहीं का करता है। भैया, कोनो बात यह जरूर, कोनो सीन ऊन यह समझावत है यार। ए यार, ये अगवा देखते ना रे, मैं गिर जाए। अरे भाई, बहुत दिखा दे नदी। बहुत खाई है भाई, बहुत गहरी। ये कहती। तो भैया, ऐसे ब्लॉग में बना रहा। भैया, ऐसे हम सबसे बहुत मजा आते हैं। ब्लॉग में। तो भैया देखें, गाना शूटिंग चलती है कहती, पूरा सब टीम इकट्ठा है। ये कहती कैमरामैन मनोज। ओम ओम करे यहाँ। हम सब करा है, पकड़ लेंगे जो जानता है करेंगे। कॉमेडी लागत है ना। देखा, हम कॉमेडी में कॉमेडी ना लागे हो। यार, ये गाना ओ, ए। सुना, हम तोको बताओ दे। ए, ए। ये ना पंडित ले रहा है। ये ना पंडित ले रहा था यार। बल्कि ओकर इनका देखते हैं, दूसर बारे में देखते हैं। भाई, हम अपन जय श्री राम वाला लेके चला है। भैया देखे, कोमल खड़ी यहाँ। उनके साथ एक नई हीरोइन यहाँ नई, भैया। नई हीरोइन यहाँ भैया। आत्मा संतुष्ट हो गई। काहे लेट? का गई बुआ? पहले ऐसे लगाओ, ऐसे करा। ये कहती भैया, हाँ, प्रताप। ए बुआ। जय राम भैया, अरे, बहुत तगड़ा वीडियो सुन। नहीं, दो हीरोइन आए। भैया, राम राम। भैया, कैमरा पकड़ा दे हैं। ठीक है भैया, शूट करते भैया, चला। बना रहिए ब्लॉग में। देखा, बियाह कैसे होत है? पतिये छानत पानी हो जा। एक अपन सब ठीक कइले। तनी चेहरा आवे। बस करा, बस करा। बस, बस, बस। देखा, ये देख के और क्या है? ठीक है? ऐसे निकलो, ऐसे बगल निकल जाओ। हम जाऊंगा। चलो। रेडी? ए, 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 ए मनोज, ए, कैमरा बंद कर, पहले हंस ले तो फिर से। कोमल, तू चुप, ध्यान दी ना, अपन काम करा बस। रेडी? लेट होता है, 2:30 बजे टाइम। अबे आधा घंटा हमका लग लगी। रेडी, एक्शन, आओ। जौन अटे ये पंडित के रोल निभाए हैं, इनका ओम मंगलम भगवान विष्णु गण जन्म नाही आवत, बियाह करावे चला है। बताओ, कसम बात, ये हम ठाकुर के बियाह छोड़ के आए, ये सब चार हजार बात कह रहे नहीं, ऐसे थोड़ी होत है। अच्छा, 5 रुपया हम कह दे दी, कहा था नहीं, 5 रुपया ना चाहिए हमका, 1 रुपया चाहिए। माला दिन तोरा और जाई जोन करा। माला दिन तोरा और जाई जोन करा। लागत लाग गया, मान के चला। माला में 250-300 माला मिलता है। सही है कि नहीं? चला, ऐसे, और भैया। ए, और निकल गया। चल ले। तो भैया देखें, अगला सीन तैयार होता है। ये कहती, इतना जने इकट्ठा, हाँ। ये कहती पूरा देखें, मनोज भैया ये जाता है। बताओ, डायरेक्टर तू ही है ना? कमरा में से जाए भाई। भाई, ध्यान रख, ये तो का ना, मतलब ये कुछ करा दिखा दे। तो तू जने अंदर जाओ, तो मतलब कि तो है, बहिन या कुछ कम लागे। वैसे हो तो मतलब दिखा दीजिए अपने के जैसे। थोड़ा लागे कि हाँ, चलो भाई। चला। चला। यहीं से ले भैया, यहीं से ले। कहाँ गए? भैया देखे हो कहते हो मामा रे, आ गया हूँ। हमका बैठ चाहिए, हमका बैठ चाहिए, हमका बैठ चाहिए। ये है, ये रान बैरिया। और का? नहीं ना। तो कौन रान? ए भैया, सब केहू ऐसे ब्लॉग बना है, ढेला हम तोरे बैर। तो हम ब्लॉग बनाए यार। वो ब्लॉग में कौन ढेलस तोर बे? देखा भैया तोर ना बैर। ओ तेरी की, वाह गिरी खूब। एक कौ ना गिरी। महिमा पटेल। प्यार से बोलते हैं माही। माही, ये तो प्यार से उनका माही बोला। ये मेरा फोन है, ये उनका फोन है, मेरा चेक करने के तो भैया देखें, इलाहाबाद से चल के आए हैं गाना शूट करें। ये कहते हैं हमारे मामा हैं रमेश। देखो, कोई बोलते ना, गाना शूटिंग करे हैं यही। भैया देखते हैं यहाँ, इलाहाबाद से चल के आया भैया। बैरी पाक ना है। तो भैया देखे हैं कहती नदी किनारे पहुँच गया ही। अब गाना शूट करे चलते ही वो कहती वह देखे मामा रे आवत हाँ। और वो कहती बेल्हा माई के मंदिर, वो कहती आए प्रतापगढ़ में आई गया ही। शूट कर देखत होइए, दूरी दिखात है। ये कहती सब पूरी नदी अटे। देखें आप, ये कहती लोकेशन। कितना अच्छा है। बहुत बढ़िया सीन है कहती। भैया अरे कहती खेती के हैं यहाँ। जने यहाँ पार होता है कैसे नदी, आप देखें। मस्ती करता है सब। आप देख सकत हैं। एक जने और गए भाई। अरे भाई, दिखाते ना यहाँ। तो भैया रे, कहती देखत हाँ, पीछे शूटिंग चलती है लगातार। देखें कैसे शूटिंग होता है। और भैया रे देखें, हमें सब कहते कि हम चल के आए हैं, हमारे सब साथे शूटिंग करत ही, सबको मिल के। अरे भैया, अरे कहाँ चला गया यार विकास भाई? इनका जनते हैं, पिछले वीडियो में दिखाए रहे, स्टंट मारत रहे इन्हें। रहे हैं। अबकी थोड़ा, अबकी चलते ही, अबकी यूनिक स्टंट करबे, अबकी सबके थोड़ा हट के करब, सात आठ स्टेप करबे। हाँ। तो देखत जाए, लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। हाँ भाई, ये बस एकदम बहुत बढ़िया। और भाई, आप सबका बिहाइंड सीन देखे के मिले। अब मतलब शूट होता है, अब गाना वाना सब लिंक डाल देबे, आप सब देख लेंगे। एमा दो आवाज निकलत है। एक आदमी मस्ती होत गया भाई, खूब मजा करता ही। देखे बिहाइंड सीन, ये देखें अगली सीन, अगली सीन तैयार होत गया है, शूट करे चलते ही। चला जा, रेडी, चला एक्शन। तो नीचे से, तो नीचे से। सीन भैया देखे, शूटिंग होती है। ऐसे निकल जा। ये कहती देखे बेला देवी धाम, वो कहती बाटे। ये कहती नदी देखे। हाँ, ये गई चला। पहुँच गया ही बेला देवी धाम। तो कैसे देखें भैया, धाम में पहुँच चुका ही। बेला माई के मंदिर है। भैया, ब्लॉग बनता है। भैया, बहुत देख लीजिए। देखें भैया, टीम वाले सब पहुँच चुका है। जाते ना आज दर्शन करे, शादी हो गई नई नई ना, शादी नई नई भई, यही वजह दर्शन करे जाते हैं। टीम वाले पूरा पहुँच चुका है। देखें भैया, मामा हमारे, और चलते ही आगे दिखावे मंदिर। देखें ना आप सब, आगे के मेला देखें। वीडियो शूट करे निकल गया है नाई पर से, शूट होता है, देखें आप सब लगातार। वीडियो शूट होता है।